यह देखो चट्टिनिया चोराए रही मलवा, यह देखो यही में से निकरा। ये वह मलवा है बहनी? वह मलवा हुए, देख लियो अम्मा, हमरे मलवा हुए। हाँ बहनी, पहुँच गए हो? पहुँच गए अम्मा, भेजो, 10 मिनट होइए खड़ी है। अच्छा ठीक है, परेशान ना हो, तोरे भैया कहीं भेजित है। जल्दी से भेजो। हाँ, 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 ठीक है, खड़ी रहो। हे भैया, हियाँ आओ तो। का हुआ? दीदी तोहरे आई, टैक्सी से उतरे हैं, चौराहा पे हैं। हाँ। और मोटरसाइकिल ले लो, चला जाओ, ले आओ। तो उन्हें टैक्सी से आवे कौन जरूरत रहा भाई? जीजा घर सब तैयारे परा रहा था, तो ना लाए पाए रहा मोटरसाइकिल से। अरे भैया, तू ही चला जाओ तो कोनो बेजा है, जाओ, चला जाओ, 5 मिनट लागे, ले आओ। तब कैसे चला जाए? मोटरसाइकिल से जाओ, और कैसे जाबो? टंकिया खोल, वही में फूंक मार दी, मोटरसाइकिल चल जाई। हेलो, कोनो काम से रखे रहन 500 रुपया, लेकिन 50 रुपया तेल डलाए लिहो। 50 रुपया? हाँ। काहे महतारी जा रहे भूजे? भैया, 5 मिनट के रास्ता है, 50 रुपया तेल में हो जाई। तो ले जाई टंकिया देखाए के लौटार लाए ना। अच्छा, 100 रुपया के डलाए लो, बाकी 400 रुपया हमें रिटर्न दे दिहो। बहुत बड़ी चोहिट्टिन हो महतारी, बहुत देखेन, लेकिन तोहरे निहायत नाहीं देखेन। भैया, भूख तो लगाए लगाए मनई जियावत है, समझ अच्छा, जौन कहना जौन करो, जाओ हाली से लेके आओ, इतना घाम होत है, बहनी घमाई जाई हैं। हाँ, बहनी के यहाँ कहूँ जगह ना मिली, ऐसी बैठी हो तुम तो जाओ, घामे लागत चला है। जाओ भैया, लाओ, मत चिल्लाओ ज्यादा। बड़ी देर लगाए दिहो भैया। अरे अब का करे, तेल डलावे चला गया ना। पहले से ना डला के रखे रहा। अम्मा हुआँ जीभी से चाट चाट नोट गिन के तब पैसा दिए थे, तेल डलावे का पैसा दे के एडवांस डलाए रहा। बैठो। घमसैया लागत है कि नाई? अरे। देखा था पसीना चुए लाग है। चली? हाँ चलो। ये वो बहुत हैवी भर लाए हो बहनी, मिठाई उठाई रखे हो का, नमकीन बिस्कुट? मिठाई उठाई नाई लेके आयन है। हाँ। तीन चार जोड़ कपड़ा लेके आ है। तीन चार जोड़? हाँ, 2-3 महीना रहा बक्की, जाने कि नाई? 2-3 महीना? हाँ। अच्छा ठीक है, कौनो बात ना है बहनी, रहो 2-3 महीना। काहे, तुका कौनो दिक्कत है का? कौनो दिक्कत ना है, हमें कौन दिक्कत होई भाई, जैसे हम खाई तो वैसे तुहू खाए तो और का। हाँ, बप्पा भी कमाई दिया था, तोहार कौनो उनाए है। ठीक है, ठीक है। हाँ। उतरो, चलो आराम से, देखो पानी बरसा। नाई कहत हो कि लाओ माटी पटवाई दी। अरे हाँ, पैसवा दिहा है ना, माटी पटवाई दी। हम दियबे तब तू पटवइबो? आपन घर हुआँ गड़हा किहाँ ही ना देखत ही, हमरे घरे आके कानून बतावत ही। बहिनी। हाँ भाभी। का हाल चाल है? ठीक है हाल चाल, अपने बताओ। ठीक है हमारा। खुश रहो। का? अरे, भेटो, खाली भेटो, पानी वानी अब ना पूछो, खाली भेटो। अरे दादा, काहे ना पानी दाना पूछब हम। हे बहिनी, पंखवा चलत है। और चलो वहीं चौकिया बैठो, बैर और खाओ, यहाँ इतना बाहर ले तब हम आइत हैं। ठीक है, ठीक। चलो तू। हम का करें? अरे दादा, जाके देखो घर में काव है, काव नाई है। वो जाके पंखवा के साथ वहाँ घुमनी खाई है। आय, रख दो, 2 मिनट बाद बाहर लियो भाई। अपना उसियारा परा है, कई मिनट लागी बाहर। उसियार परा है, अपने मुंह का उसियार दिन भर सफावत ही, वैसे घर सफावत ही। चलो ठीक है दादा, ना बाहर जाए थे पानी। पानी वानी तो लाओ, हम बाहर है, ले। ना रहाई दियो, हमारे बाहर लेबे। बहिनी। नमस्ते अम्मा। नमस्ते। 2 मिनट के लिए डोल के ना आई, हम जाने ना पाए, बस जनतन के तू अइबो तो हम जाबे ना करतेन कहूँ। तू घूमे करत हू दिन भर। खेतवा तक गेन ना, खेत देखे। और देखो अम्मा, गर्मी बहुत बाटे, देखो तू। लाइटियो चला गई, इन्वर्टर लगवाए दे, नहीं तो आइब नहीं हम। लगवाए दे बहिनी, लगवाए दे, टेंशन ना ले, कुल लगवाए दे, इन्वर्टर लगवाए देबे, एसी लगवाए देबे कि आराम में रहो। कहिया? लगवाई देबे, 2-4 दिन कटा काटो कोनी में। देखत हूँ मच्छरो तोहरे खिया बहुत काटत ही। अब लइटिया चला गा त मच्छरो काटत है। और हाल चाल बताओ। और हाल चाल बढ़िया है, अपने बताओ। ठीक है। और बहनी दंदा काहे नहीं लाई? अरे उनका काम रहा। कहत रही 3-4 दिन के बाद हम आई। अरे सथवे होती टहर जाती। टहर तो जाते लेकिन कुछ काम रहा ज्यादा तो इस नहीं आई हैं। अच्छा ठीक है, कौनो बात नहीं बहिनी। और पानी धानी पियो? हाँ, पानी वानी पियन अम्मा। यही कही थे कि तुम्हें सेवड़ा बहुत पसंद है। हाँ, पसंद तो है। जाई गौवा में से मांग ले कहूँ से। जा मांग लाओ। ठीक है। वाह, उनके घरऊ के लाग नहीं रहा। हाँ, हाँ, लाग है, जाई कही कि दे दो, हाँ, हमार बेटी आई। कनकनातो नहीं है। हाँ। उनके नीक लागत है पतिया। ठीक है, जाई। जा। अम्मा हमार तो मुँह के बात छोड़ ली दादा। शहर वहर में कहाँ मिलत है ये सब चीज खाए का? का हो? कहाँ रहे तू? कहाँ रहे हो? मने चला जाई? लियो। नहीं, नहीं, जाओ ना, लेकिन दुइ चार दिन के बाद आओ तो, यक्के दुइ दिन भवा है वही। अन्हा तहार ये काम काज देखे भाई, तू कहत रही कि शहर में यहाँ हमें बहुत काम पड़ जात है, खाना बनाए के बैठो अकेले खटिया खाइत है। आओ। आय? आओ बैठो खटिया पर। खटिया तो बैठबे करब। जा रहन पानी डाले। पानी और पंथ डलबे करबो। हुआँ कहेन कि घरे रहा दुइ चार दिन, अबही आई हुआ बम्बई से, का करे तत्काले भाग जाओ नइहरे। तब तो कहो नाही, हुआँ जा भौजाई खाते से खाना खाब। यहाँ आए नहीं देखी ते काम करत ही। हाँ भाई, तो खाब तो हइये है, अब भाई नहीं तो करे के पड़ी। तो कहाँ गई भाई घर भर सब? भाभी के नइहरे सब गा है। का करे? उनके भाई का बियाह तय होत रहा तो उहे सब गा है। अच्छा, अच्छा। हाँ। तो तू नाई गई हो? नाई गए, अब केहू घर में तो रहे के चाही। हाँ, हाँ, तू का कुकुर रखावे कही गया है। भैंस वैस बान्ही है कि नाई बान्ही? उन्हन के पानी के उकरत, अब भाभी के जाब जरूरी रहा, अम्मा के जाब जरूरी रहा। हाँ। और तू का कुकुर रखाए जरूरी रहा? गुस्सा हो ना, जवन कहे, जवन सीधी बात कही थे। हाँ, जौने समझो, का करी? तार भैया नाई रुक सकत रहा, तू जाती हुआँ आपन भाई शादी वादी तय तमाम करवउती हो। अरे, हम्मे कौन जरूरी है? बैठो, पानी वानी ले, पी लियो आराम से और सो, बैठो, अब ही हैं। जाओ, जाओ। अब आराम का रहे खाए, कम से कम 10-15 दिन हमहू रहब। जाब तो साथे लइके जाब, नाहीं तो हमहू रहब ही। नाई बाटे। का करत ही बहिनी? नाई बाटे। का भवा? अम्मा हो। का? हमरे गटइया में की मलवा पता नहीं का होई गए। का होई गए? हेरवाई दियो का? हेरवाए नाई, हम रखे रहन, नाई मिलत है, हम कहन लाओ पहिन ली। देखो हेर लो के जना कहूँ रखे भुलाई गई हो। नाई है अम्मा, यह देखो परसियों नाई है। तो घर में केहू अवतो जातो ना है कि तो पतोहिया है कि तो लड़कवा है, तब आखिर मा कहाँ गवा? पता नाई अम्मा का होई गए। भाभी से अपने पूछे रहा? हम केहू से पूछन नाई है अबहीं। हेर लो ना मिले तो पूछो, गवा तो कहाँ गवा घर में से? कुल में हेर डारे नाई मिला, 15,000 के हमार माला रहा, गटई सून होई गए कि नाई? भुलानी ना हो बहिनी कहूँ रख के। यही बेगवा म धरे रहन अम्मा, नाई भुलानन है। जब हम बेगवा म धरेन है, हाँ। तब भाभी आए रही रुमा में। घरा में रख देखेन दा तू, हाँ। तब एके मतलब वह चोराई सी। पता ना अम्मा। जाए थे ही लगवे न हम कही थे। हाँ भैया, आओ घूम जाओ दादा। हाँ, हाँ, बतवाइ लो, बतवाइ लो, नैहरवा पहुँचावे के है ना। का कहत ही अम्मा? चोटिनियो मलवा दे दे, हमरे बिटिया के जन चोराई हूँ। माला? हाँ। मने माला, कैसे माला? जब वो बेगवा में रखत रही माँ बिटिया माला सोने के, तो तू गई रहा घरा में, तू ही चोराई। ए महतारी, हम माला वाला नाई चोराए रहे हैं, ठीक है? कहूँ तब गिराई फोन लगाए कैसे बतवात रही नैहरवा, वहाँ पहुँचाए तो नाई देही है। कहूँ नाई पहुँचाए चाहे, ठीक है? अपने भैया से बतवात रहे। हमरे बिटिया माला दे दे, कुल मिलाए का और हम कुछ नहीं जानित है। हम माला वाला नाई चोराए हैं और इंजाम ऐसे ना लगावा करो, ठीक है? भैया, परपंच नाई होत है। वो बहिनी के माला चोराई लिहिन, न्यो नैहरे बतुआत रही, हमें लगे नैहरे पहुँचाई दिहिन। माला चोराई लिहिन? हाँ। ई का किहो? अरे, इन्हें कहा दियो माला वाला हम नाई चोराए, बिना सच्चाई जाने कैसे चोरी लगाई दी। बिटिया देखी से जब रखत रही तब ये गई रहा घर में, देखी से हमें चोरावत देखी। अरे, चोरावत देखी नहीं कि घर में गई ना खाली। वो रखत रही मलवा, हाँ। तब ये गई रहा घर में। तब भैया जब तो घर तो ना जाने हो, तब आखिर में चोराइस के? ए, दे दियो, होलिया हो तो दे दियो भाई, अरे दादा, हम माला वाला नाई चोरा हन, माला का कर? भैया देखो, हम पहिने हन कि नाई पहिने हन? का माँ, झूठा भैया, सोना कोई बेकार लागत है कि पैसा केहू के बेकार लागत है? नैहरे पहुँचाए दिहिन होई है, अब बनी सीधी सादी। उन्हें कहूँ गिराइन उराइन होई है, ठीक है, चोरी वोरी ना लगाओ। एक काम करो अम्मा। हाँ। हम पूछी थे, तू जाओ। हटो तो तुम। ठीक है। देखो, समाज में बेइज्जत ना कराओ, अगर लिहा हो तो दे दो, ठीक है? अब हम तुझसे का बताई, जब हम कही थे कि माला वाला हम नाई चोरी किए हन, हमें चोरावत देखे नहीं। अरे भाई, जैसे हमें तोहरे ऊपर बहुत भरोसा है, ठीक है, तू ऐसन काम नाई कर सकत, लेकिन हमरे कहे का मतलब ये है कि भाई, बहनिया हमार झूठ तो कही ना। तब तुम्हें हम झूठ बोली थे ना? नाहीं झूठ बोलत ही, लेकिन यह तो मेन बतिया फंसत है कि तोहरे बड़ा विश्वास करी कि बहिनिया के बड़ा विश्वास करी, आखिर घरे में कि कहाँ चला गया? अरे दादा, मैं कहूँ धइ के भुलाई गई मैं यहाँ, तो कई दिन भाभी चोराए ले गई ही। निकल भाभी चट्टिन नाहीं ही, ठीक है, हम चीज उज कोई नहीं छुए। अच्छा ठीक है, जाए कोई एक चक्कर हेरवा लो घर में, तो जाओ। ठीक है, जाए। बहिनी, ये कुल का हम सुनित हन? का सुनत हो? गई ही, मलवा चोराई गई ही अम्मा कहा थी, का बोला, माला चोराई ली ही हो। तू ही चोराई हो भाभी, ठीक है। चोरावत देखियो रहा। हम देखे ना है, लेकिन हम बैग में रखे रहे तो खाली घर में तू ही आई है, और क्यों तो नहीं आया? हम घर दुआर हुए हमार, तो हम घर दुआर में ना आइबे। हम नाई जानी, अगर लिहे हो तो हमार दई दो ना, हम बोली जाबे, ठीक है? देखा, माला वाला हम चोरी ओरी नाई किहन, ठीक है? कहूँ होइ सकत है कि कहूँ धई के भूली हुआ। कहूँ नाई धरे, ई बेगवा में धरे रहन, एम्मे ना है, हम पूरा उल्टी डारेन। कई बाजी, तीन चार बाजी हम देखेन एम्मे उल्ट उल्ट के, ना है, कहाँ देखत हो? हे बहिनी, हम माला वाला चोरी ओरी नाई किहन, ठीक है? कसम खाए के उधियार है कि तहार माला हम चोरइबे नाई किहन। कसम वसम मतलब कुछ नाई होत है अब, ठीक है? तो तोहरे लिए ना होई कसम, हमरे लिए बहुत बड़ा कसम है, ठीक है? कसम वैसे कोई झूठ नाई खात है। ना, चोरी वोरी हमें ना लगावे है, ना बतावे, अब दोबारा हमें ना कहूँ, हम जाइत। तू ही चोराई हो, चाहे दियो चाहे ना दियो, ठीक है? लइके गई है, धई ली है। ये का होइगा? तबीयत खराब है? बैठा कहूँ। तबीयत नहीं ठीक है का? नाही, तबीयत ठीक है। कहत रहन कि तहरे दुल्हने हाँ। लांछन इतना बुरा लगाई देनी कि का बताई। केकरे ऊपर? हमरे ही ऊपर। कौने चीज के लांछन? वो कहते हैं तू हमार माला चोराई के धइ लिही हो। उनका माला गायब होइगा? उनका माला गायब होइगा भैया, पता नहीं कहाँ रखे ही। हम तो खाली गए ना कमरा में है, तो मैंने घर दुआर हुए तो जाबे ना है, कौनो काम लग जाए तब्बे जाबे। हाँ, हाँ। तो देखेन तो रहा रखत, निकल भैया कसम खाए के उधियार हन कि इनका माला वाला हम छुएन ना है। और चोरी लगाए देनी, और सोच सोच के तो हमार मूड़ पिरात है कि का बताई। अब भाई जैसे मलवा का हेराई गा है, तो हम नाई देखिस तो उन्हों कहिया यही में नाई कहे के चाहिए भाई, कौनो पक्का प्रूफ रहे के चाहिए, तब कहती कि तू ही लई गई है। अब जब नाई देखिन अपने आँखी से, तब के का ऐसा कह सकत ही? तू का कहिन कि चोराई ली? हाँ, डायरेक्ट कह दिन कि तू हमार मलवा चोराई ले गई। अब घरा भर सब समझत है सभे कि तू ही चोराई हो। हाँ। जीजा। का? तू गाड़ी लेके निकले रहा सुबेरवा, हम कहीं गए यार घरे। नाही, घरे कहाँ गए, नु गए ना, जे हमरे सथवा रहत ना परदेसवा में यहाँ, हाँ। बैठोले, हाँ। उनसे भी भेटाई गए ना। अच्छा, अच्छा। हाँ। का भवा? अब हियाँ तोहरे सबके क्या कांड होइगा बाबू? कौन कांड होइगा हो? अरे वह मलवा गायब होइगा है। केके मलवा गायब होइगा? हमरे मेहरारू माला गायब होइगा है। अरे, अबहीं मिलबे ना की? कहाँ मिला? का बताई, हमार मूड बहुत खराब है। बतावत ही कि तू ही चोराई लियो, तू ही चोराई लियो, मैं चोराव देखबो नहीं की। हमार मेहरुआ तू का चोर देखात ही, जीजा? देखात ही? नाही, नाही, चोर तो नाहीं देखात ही भाई, लेकिन अब केहू के चेहरा पे यहाँ लिखो नाहीं रहत है कि चोर है कि सा है। मने तुहूँ भरोसा ना है? नाही, अब जैसे भरोसा है, काहे ना है भाई? जैसे देखो। जैसे अपन गलत नाहीं कहे चाहत रहा, जौन कहे जौन साफ बात। हाँ। जब वो अपने आँखी से देखिन नाहीं, तब काहे के यहाँ लांछन लगाए सकत ही कि नहीं लिहिनी? अरे कहूँ रस्तवा में ना गिराए दीन हुआ जीजा। नाही, पहिर के आए रही। पहिर के आई ना? हाँ, पहिर के आए रही, हम वो देखे ना निकल वही धई के और भुलाई गई ही। अच्छा, ठीक है। उठाए देने निकल कहूँ ना कहूँ मिले जाई उनका। ठीक है, तू परेशान ना हो, हम पूछी थे का मामला है, वो हमें बताई। पहले सुनो हमार बतिया, जाके पूछ लियो, अम्मा निहाय तुन्हू बुढ़िया दीदी कब्बो बन जाती, पन्नी में यहाँ कह के कपड़ा कतरवन में लपेट लपेट के तब सामान रखा थी। जाके पूछ लियो तब जीजा। नहीं, नहीं, हम उससे पूछे ली। हाँ, कह दो दिमाग क्या खोल लेते हैं। ठीक है, ठीक। का हो? का भवा? का भवा? कमाई लियो? गटई सून होई का है? ना बोलो, हेराई के तब का करी? हेराई के माला? 2 रुपया का रहा? के? भाभी। जमन झापड़ मारब कि बत्तीसी तहार अंदर होई जाई भाई। जब तू अपने आँखी से नाई देखे ओका चोरावत, तो तू कैसे कह सकत कि ऊ चोराए लेगिस? जब हम बेगे में रखत रहे, हाँ। तो वो नहीं आए हैं घर में, उनके सिवा क्यों नहीं हो? कौनो सबूत है कि ऊ चोराइसी? सबूत का वो बतायो, केउ देखबे नहीं कि बाहरी मनई हमरे घरे उते नहीं, तो के खाई लीस, घरा खाई लीस? तहार आदत नाहीं ठीक है भाई, होइ सकत है गउँवा भरे में यहाँ पलरा लगावे गई हुए, तो कहूँ आपन गिराए दी हुए। दादा, हमरे पूरा होश है कि हम बैगो में रख्यान है। लेकिन गलत बात है भाई, यही मेर के ना केहू कहिया कहो जब तक बगैर पक्का प्रूफ ना होइ जाए तोहरे लगे। नैहर तहार खराब होइ जाए, आज के दाईं तहार महतारी ही, तब तो ठीक है, तू उड़ी ही अपने मन का कि भाभी तहार चोराए ली, और काल के दाईं जब महतारी ना रही, तब भाभी तोहरे जब खाली रहिहैं, तब तुमका हेरिहैं बलइहैं, एका हमसे बताओ। हम नाहीं जानी तो तब का करी, तब ना बोलो तब काहे बोलत हो? रहे दियो, हेराई के तो हेराई जाए दियो। हेराई के तो हेराई जाए दियो, मने कमाई लाग है, कमाई, नोट लगाए हैं, वैसे फ्री में ना आवत रहा। ओका जहाँ जहाँ घूमे टहरे गई हो, जहाँ जहाँ जाए देख लियो। पूरा भरोसा है कि हम बैगवा में रख के गए हैं, ठीक है? वो नहीं चोराई है, केउ नहीं चोराई से, केउ कलाकारी ना है। अच्छा, तब ठीक है, जब उन्हें चोराई नहीं तो मैं आपन प्यार मोहब्बत से कहि दियो कि भाभी लिहा हो तो दे दियो। कही गए, अम्मो कही, हमहू कहन कि दे दियो, ओकरे बदले तू और कुछ ले लिहू, कम दाम में ले लिहू, तब कहत हम लेबे नहीं करन है। चलो ठीक है, कुल मिलाए के माला हमें चाही भाई, अब हम दोबारा माला तुमका लेके दियब, वो अपना का समझ लियो, हेर हार लियो चाहे जहाँ तू हेरवाए हो। कहाँ जाई अब हम हेरे, जब हम रखे रहे तब। आओ दीदी, रोक लियो, जा रहे हैं तब ही नहीं। टाइम हुआ थे। का भैया, अकतान हो तू? मैं बैठा हटलिए, मैं फोने फोन करा थे। बैठा रह दिया उन्हें। जाए जो भी टाइम लागी, घरो जाए में हमें काम है, जात रहे अलग। अच्छा ठीक है भैया, जाओ और का, और या लियो राही खर्चा। रहाई दियो। नाही, हले पकड़ो, चाय पानी पी लियो, ठीक है? ठीक है, और का, जाई थे तब। ठीक है, जाओ और का। ठीक। ध्यान से जाओ। ठीक। अम्मा नमस्ते। नमस्ते भैया, कब आयो? आए ने 1 घंटा हो गए अम्मा। तब रुको, रात भर रुको, कल चला जायो। अब का ना जेकर लेके आए ना सथवा, मैं अकतान होटलिया बैठाए रहे हुई चौराहा पे। ठीक है, तब जाओ अब का। ठीक है। हे, हे, जाओ ना हियाँ। का भाई? बलाई ली अपने भैवा कहीं है, दई दिहु मलवा लइगा घरे अपने, यही खातिर बलाई रहा। तू का महतारी चिल्लावा करती मलवा, मलवा? तब बता हमें कौने चीज का बलाई रहा? अब भैवा हमार घूमे टहरे और एकर मतलब ई नाई भवा कि का बलाए। मलवा दई देन उठाई के। अच्छा, अच्छा, घूमे टहरे आवा है, तोहरे लगा रहा तो हमरे हियर लिया जाता है। अब धीरे से टुकाई दिहियो। अब वो माला वाला हमको ही दियो है ना, ठीक है, चाहे यह काने सुनो, चाहे यह काने सुनो। उ लइके गाह रखे रहा कुछ जेबिया में देखात रहा। अब जाओ वहाँ से ले आओ। कुल कमी बाबू ललवा में है, दहिजरी पूते, वाहे तुहे बढ़ाए है। ए दहिजरी पूत, तार कटैया दबाई दे, वैसे मारी डारा तुहे। का हो गया अम्मा? तार मेहररुआ नेरियात है, अपने भैया के मला उठा के दे दिसी, नैहरे पहुँचाए दिसी। अरे गटैया छोड़बो। बोला। का नैहरवा दे दिस उठाए? दामाद के सामने हम बेइज्जत होन जाए थे, मलवा उठाए के। तो अरे दीदी के दे दिसी नैहरवा। अरे भाई, तू गिद्ध होत रही, तोहरे कितना बिल, अपने आँखी से देखियो रहा दियत, ऐसे दियत, हम देखियो रहा। हम देखे ने भैया, जेबिया में रखे जात रहा। जेबिया में तो दूरबीन लगाए हो अखिया में, अपने भाई के अंदरवा देख लेत हो। जनात रहा कि रखे है, तोहे दोनों जन का हम मारिन डारब ने माला कह दो दे दिया। हम तो जनात है कि तोहरे खतवा में यहाँ 14 लाख रुपया जमा है, तब काहे कहत कि भैया हमरे खतवा में यहाँ बीसों हजार ना है? तब का हल्ला कह दी? तो वैसे ही बताओ तू, जब कंफर्म कर लियो कि हाँ हमार मेहरारू रखे ही, ना चुराए ही, ना उठा के अपने भाई के दे दे, तब तू हमसे मिलो। तब भैया मालो आखिर गवा तो कहाँ गवा, हम बहुत परेशान हो गए। तोहरे महतारियो बिटी वो हमार खून पिए ले थी महतारी। जाओ अपने मेहरारू से कह दो माला हेर के दे और हम कुछ नहीं जाने, तोहरे बहुत कच्चा कह दिया है हमें। एक हफ्ता से संझा सुबेरे माला खत्ती वका हम मारित है और बीमार हो गई महतारी, अब हम ना मार पाइब। ठीक है, अब तू जाए घरा भरे में कहूँ हेर लेती महतारी, तोहार तो बहुत दूसर खरीद के दो, हम कुछ नहीं जाने। ई डाइनिया घरा चलाओ तो एकदम खून पी लेती। माला चाही। माला चाही? हाँ। अरे तोहार मलवा हम चुराए रखे हैं कि तू का दे दी भाई? अरे यार, जैसे चुराए ना रखे हो, कहे मतलब जब माला तोहरे खिया से गायब भा, हाँ। तो वही बतिया फंसा था कि भाई या तो माला दियो और नहीं तो वो जानन ना हमरे लिए हुए तो चलाऊ रहा, वो मेहरारू जन चार बार बतवई है कि अपने नैहरे गए ना मलवा हमार गायब होइगा। अरे अब इनके नाक पूछना है भाई कि हाँ नैहरे का बेइज्जती करी है, बताओ। है भैया, हल्ला ना करो, ठीक है, माला कुल मिला के अपने घर चोरी भा है। हाँ। तो कोई का चोरियो ना लागे, इज्जतियो बचा रहा है, कुल मिला के माला खरीद के दे दी। माला खरीद के दे दी? तब का? ऊपरे रखा रहत है माला ऐसे, इतना महंगा है, कहाँ लाके दे दिया? हे भैया, तो हैरान तो अपने घर से है। तू महतारी ठीक है, तोरे खाता में जितना रुपया जमा है, ठीक है, चलो निकरवाओ, हमरे लगे पैसा ऐसा है ना। अम्मा ना खरीद के दी है, तुमका दिए पड़े। अरे कहाँ कटाई कटाई ली, अम्मा थोड़ी खरीदी है, हम ही खरीदा। वो जैसे मैं कहा थी कि मेहरारू तहार चुराई नहीं। हाँ। तो मेहरारू हमरे कौनो सबूत दिखाओ है चुराइन? अब भाई सबूत होए तो ना, अब काहे भाई, या दुल्हनिया देखिस हम बताए रे भाई, काहे उल्टा सीधा बात करत हो अम्मा? का उल्टा सीधा बात किहन है? का उल्टा सीधा बात किहे हो? देखिस रहा बस, ओकरे बाद चोराइ लिहिस। तो भैया, और केहू घरे ना आएगा, तब के चोरावा? चलो ठीक है, तब हल्ला करत जाए थे गाँव में कि कहाँ हल्ला करत? चोराइ लिहिस, चलो। ना बहनी, तार माला खरीद के दिया जाए, रिसियाओ ना। तो नाई देबो तो हल्ला करब। ठीक है, ठीक है, ठीक है। कहत है कि बापे पूत परापत घोड़ा, कुछ लेबो चाहे थोड़े थोड़ा, जैसे ये नाश किहा रही वैसे तुहूँ मिले हुए। अरे एक काम करो यार। खरीद दिया जीजा, खरीद दिया। अब हाथ गोड़ न जोड़ो, जाओ खरीद दियो, बवाल करो खत्म भाई। हाँ, खरीद दिया। हमरे लिए हुए तो कोनो बात ना है, मेहरारू हुए हाथ हाथ पर। तो भैया चिल्लाओ ना ज्यादा, दे ना दियो माला खरीद के, कहूँ कम होइ जैता है। अरे हाँ, दे दिया, दे दिया, महतारी कहन तो दे दिया। ठीक है, तो का चिल्लात हो? चलो। जात है, जात है सोनारी दुकान। जा, जा। जल्दी लेके आ। का दादा मुँह लटकाए बैठा हो? का करी यार, देखत ही पंचायत की सब का की दुनिया भर के उ कई डाइन बखियाड़ा। हाँ, का तो देखबे किया है। अब कहाँ से हार खरीद के दी, हमरे लगे पैसा रखा है, जौन पैसा आवत है गन्ना उन्ना के सब अम्मा के खाता में यहाँ जात है, मैं कहती हम एक पैसा देबे ना करब, तो टेंशन ना होई? टेंशन तो होबे करी, पैसो तो ना उतना है कि का बोला बेच के है। अब ना देबो तो वो हमार बहनिया ही ना सोची कि हाँ हमरे नैहरे में यहाँ कौनो चीज गायब भवा है, ना कुछ भवा है, वो इज्जत ना जो कही तनी भर इलाका भरे में बेइज्जत कर दी जो होता है। बेइज्जत करके धाई दीनी, अबे कुछ बाकी है। ये काम करो ना। कौन का? अपने झुमका दे दे, बेच के कौनो मेर बनवा दी, जब रुपया पैसा होई तो तोहार हम बनवा दिया। झुमका? हाँ। ये का बेच डरबो? अब का करी भाई, लावे के परी, ना तो तू आपन हूँ बनवा के 2-4 साल में दे दिया भाई, तू का दूसर खरीद दिया भाई। अउ हमार बहनिया, वो एक एक जान लो आदमी here here के, जाने कि जे बहुत खास आदमी है, उन्हें के सामने बेइज्जत करी जाए के। बताई कि हाँ भाई, हमार गए ना नैहरवा। चाहे जौन कहा, लेकिन मला हम चरान नहीं रहा। हम जानी थे, हमें विश्वास है भाई, उ जबरदस्ती बतवा थी, ठीक है, कहूँ गिराए दीस होई, ना हेरवाए दीस होई, तो ओकरे बाद में बतावत है कि हाँ, सब चुराए लिए। तब और का? अब लाओ जाए, कौनो मेर हम खरीद दी उन्हें, ओकरे बाद में यहाँ भाई अम्मा जाने और मैं जाने, हम लाए दे दी, हमरे मूड़े से जान ले बवाल हटे, बहुत परेशान। करते ही ना है, है दादा। अरे भाई, कमन में ना निकरा, निकाल रहो यार। हाँ ले। ये है बेच के। हाँ। और लाए तुमके माला दे दी। हाँ, लाए हम दिहा देते भाई, मूड़े से हमरे बवाल हटे। ठीक है, जाओ। ठीक है, जाए थे बाजारी, हाँ? ठीक है, और का। बताओ, ठो कान में पहने रहन, वो चला गए। उठाओ जीजा। बताए दो। बहिनी, वैसे सेम टू सेम मलवा है, 19-20 के फर्क नहीं है तनको। लो देखी भैया। लो। वही मेर सेम है कि ना? हाँ, वैसे तो है ये, ओकर वो कुल का होई गए? या देख, कहा थी कि का हुआ, देखावल लेके चल, चोर चुहारी लागत। अच्छा। कहना तो जेबी में ना लेके आए हैं। ई नहीं कुल ओकरे हम वापस दे आए। ठीक है, कौनो बात ना है, और का। 10 रुपया कम करवाए देनी वह डब्बवा के। हाँ, हाँ, ठीक, हम्मा कौनो दिक्कत ना है। वैसे तो है एकदम रे। हाँ, वैसे तो है ही है। जनाते ना है कि दूसर माला। हाँ। बहनी, अब हम फुर्सत पायन। हाँ, हाँ, फुर्सत हाँ, तो अब तोहरे मुँह से ना सुनी बहनी कि मेहरुआ हमार चोराइस ना, कोई चोरावा है, वो चाहे चोराइस, चाहे जवन किहिस, अब वो बात खत्म करो, तू काम लायक दे दी। उधियार हो तू। हाँ। हाँ, कौनो दिक्कत ना है, अब तू उधियार हो इनके तरफ से, नहीं तो भाई गंधवाई देती है, एक ठो माला कर। हम जानित है, जानित है, आदत जानित। बोलत रहे। अब अरे भाई, ठीक है, कौनो कमाई बात पैसा ना। लागे तो बोलब काहे नहीं? हम कमाई कमाई थी, तू उड़ावो। चलो ठीक, हम मिल तो गए, अब ना हाँ। कहो। अब हम काव कहा पे जाओ भाई, अब तो मनहक भई हो। हाँ, मनहक भई गए। जा कुछ नीक सूप बनाए, बनावो और खावा जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ। दुल्हनिया ताको, वो सब जाला लागे, सब सफाई जाए के चाही। अच्छा, ठीक है, इधर से छोड़ाई, तो उधर से हाँ। छोड़ाई। तो वही अच्छे से पूरा सफाई कर डारो। ठीक है, ठीक। हे देखो, यह देखो चट्टिनिया चोराए रही मलवा, यह देखो यही में से निकरा। ये वह मलवा है बहनी? वह मलवा हुई, देख लियो अम्मा, हमरे मलवा हुए। ये कहाँ से निकरा हो? भैया। और हमें का पता दादा, हम चोरी या यही रहा, ऐसे कहन लाव झाड़ के धई दी तो वही में से गिरा। का कहबो हो? आज तोहरे में सलिए के निचवा तो रहा। अरे दादा, पता नहीं क्या रखो है, मैं रखे हो क्या, झूठे लगाई नहीं चोरी। पकड़ गई तो झूठे देखा के, झूठे? हाँ? झूठे देख लो भैया। झूठे बिल का? तू कह रहो साबुत चाही भैया, लियो साबुत। हेलो बहनी, रख ले अपन। एक काम करो ना, वो अपन झोरा झंकड़ी सब उठा लो, भागो अपने नइहरे। हमरे घरे चोरन के काम ना है। हमें रहू ना है इस घरे, ठीक है? हाँ तो तू जाओ, बाहर काम ना है, ना पे बहुत ज्यादा मार। हमरे बिटिया के मलवा चोराए नहीं। लेकिन तुम्हें बहनी इनकर करे ना चाहिए, ठीक है? जो चोरी का इल्जाम अपना भारी लगाए। मने भाई सलियम तोरे नहीं करा है, का तू इल्जाम लगाए नहीं? सलियम भले ही हमरे रिक्शा है, लेकिन हम सलियम ना जैसे के रख दिया है भाई, ठीक है? चोरी वोरी हम नहीं की। निकरा तोहरे में, तब के रख दी? तो वो तो हम ही पकड़े जावे ना, लेकिन चोरी वोरी हम नहीं की है, ठीक है? लेकिन कहा तो चली जाओ तो चली जाओ। हाँ। चोर अपने मुंह से कब्बो कही कि हम चोरी करन है? चोरी किए होते ना तो बता देते। जबानबाजी ना करना तो मारे भड़ाक से। ठीक है? तना दिन से चोरा के रखे रही, कान कैसे आज हियाँ धई दी, लागत है चोराई गई है। तो बतकही छाटा, तू उल्टा चोर कोतवाल एक डांटा है। अब लावे ना जा जल्दी। हाँ भैया, कामो नहीं है। का भई का? यह देखो मलवा, या यही रखे रही अपने सलिया में। के भौजाई तोहरे? हाँ। सलियम चोराए के रखे रही? हाँ। लेओ, देखे हो? अब का बताई जीजा, गलती तो करबे की, इन्हीं मारन, वादे मारन। इतना दिन से हमार गटई सून है, एका नाई देखान है कि हाँ। तब तो तोरे दुई माला होई गे रे। हाँ, होई गे दुई माला। दुई माला तो का बताई हम। अब बताइबो का, काहे मतलब अब लइयो ना सकत हो भाई, बहिन बिटिया हो, जब दे दियो तब तो मांग सकत हो फिर। अरे अब का बताई जीजा, जानत हो कि मेहरारू का झुमका बेच के लेके आना। अब चाहे जवन तू बेच के लेके आए भाई, लेकिन अब काहे मतलब तहार मेहरारू गलत किया रही ना, ओके सजा पाई। अब ओकरे दुई माला होई तो तू लइ ना सकत हो। तब का है भैया, दे दी। अरे तोहर मतवा खराब है, का बोला? बहिनी तो वो का रिसियात भैया? देखो, अपने बहिनी के से तब वो कितना चिल्लात है। बहिनी के दिया तो कितना चिल्लाइत है? हाँ। मेहरुआ के अपने झुमकवा बेच देन, ओका तोरन का नहीं। अरे तहार मेहरुआ जब चोर ही तो ओका नहीं बिलगात है। तो ओका खर्ची तो मारे नहीं यार। तो मारे तो ओकरे ना दिए रे, चल। रिसियाना बाद में कमाई के बनवाई दी हो का? चलो। ये पैसा दिए होते तो तोहार करेजा फाटत, ओकरे बाद कमाए के बनवा दियो। कमाए के देबो, बटोरे रहबे तो पैसवा देबो, जो कमाए के देबे ना करबो तो कहाँ से दे देबो? परदेस जाए ना देत, ओकरे बाद में घर हियाँ बैठा रहते, गन्ना के पैसा आवत है, जौन सब अपना रखत है, हुर हुर के, तो हम कमाए कहाँ रखबे? अच्छा ठीक है, टाइम है, बड़ी खराब किया। परदेस। का हो गवा, मुंह लटका बैठी? का होई गवा, कुछो ना। कुछो ना? तब का मुंह लटकाए? मने सबके सामने हमें मार दिया हो। तब काहे ना मार दी भाई, काहे ना मार दी, हमहू बेइज्जत होई। अब हमें नाई पता रहा कि सालवा के तरह के रख दिया है, लेकिन चोरिया हम नाई किए। अरे ठीक है कि तू चोरिया नाई किया रहे, ओका हमहू जानी थे तू चोरिया नाई किया रहे, लेकिन जब समनवे सबके निकरा है, हमहू वहीं रहन, यह तो नाई भाई कि कहूँ अंते हुए, तोहरे सलिया में यहाँ निकरा हो, तो मारे परी, उ तो मजबूरी है ना। अरे तो कही थे कि घर पर विश्वास तो है ये ना है, अब ओकरे तरह पता नहीं के रख दिया, हम जनते ही ना है, चोरी हम तो किए नहीं रहे। कोही के विश्वास ना रहे, कोही के ना रहे, हमें खुदे ना है भाई। जब तोरे साल में निकरा तो हम कहबे कि चोरी तोही के हो। ठीक है, अब शुक्र मनाओ कि गुस्सा कुछ शांत होइ गवा। ठीक है ना, अब बहुत बुरी मारी जाती तू। तोहार कसम खाए कही तो चोरी हम नाई किए। तू हमार कसम न खाओ, हमें भरोसा वैसा है, ठीक है? और जाओ अपन काम करो, अब कोई कुछ कहिए तो तू सुन लियो, लेकिन कुछ बोलो ना। ठीक है, और का? हाँ, जाओ। बाबू। हाँ। अब हम बहुत खुश हन। अरे भाई, अब माला दुई दुई ठो पाई गए तो खुश काहे ना रहबो? ऐसे पान है दुई माला? हाँ। बहुत दिमाग लगावे के पड़ा है दुई माला पावे खातिर। कवन दिमाग लगाई हो? जितना सब ड्रामा भवा है, हाँ। वो हम ही करे रहे। मतलब जौन मलवा वलवा? हाँ, जौन सलिया उलिया में रखे रहे, हाँ। हम ही रखे रहे। चोरी लगाई दी ना, तब हमें दे दी माला, नहीं तो देती ना। चल। ना मारो बाबू, अब हमार बेइज्जती वैसे देख ली कि ना। हरामखोर। अरे, का हो गई? का हो गई? दबाई के मर जाबो। मर जाबो। मर। अरे, काहे मारत हो यार? का हो गया? अरे, एका ये दुनिया में यहाँ जिए दिए लायक ना है, ये बहुत हरामिन ही, हरामखोर। भागा। अरे, भागो यार। छोड़बा। मार डारब तोहका हम, हरामखोर कहूँ के। का भवा, बतिया तो बतइबो। बहुत ड्रामेबाज ही हरामखोर। का बात है? कवन ड्रामा करे? पता नहीं कैसे हमार मेहरारू होइ गई रही। अरे भाई, भवा का, बतिया तो बतइबो। अरे यार, आज तक जौन तोहरे मेहरारू के ऊपर इल्जाम लगाए रही, सब ये ड्रामा किहा रही। ड्रामा किहा रही? मतलब अपने चुराए के, अपने काहे मतलब अपजस तोहरे मेहरारू के ऊपर लगाए दी। काहे ऐसन किहू बहिनी? सोचे रहन कि एक माला और मिल जा भैया यही से। बहुत बड़ी लालची निकरी। जा बहिनी, तू ऐसे मांग लेते तो हम कोनो में खरीदवाई देते। तब बहुत दिन से कह रहे हैं, एक माला दे दे, तब नाहीं दियत रहो, तब का करी? अरे तो हम समय का इंतजार करत रहन कि लड़का बच्चा कुछ हो जाए तो तोहरे हिसाब से बनवाए देबे, ठीक है? माफ कर दो भैया हमें। अब तू यही मेर कह डारी बहिनी, हम अपने मेहरारू के काने छोड़बो यार जीजा। मार डारब तोहका हम। अरे जवन होई गवा, होई गवा यार, छोड़ो वो सब बात, ठीक है? अरे एका हम तलाक दे देब यार, राखा अपने साथ ही। ऐसन अब कब्बो नहीं करब बाबू, तोहार गोड़ धरी थे, गोड़ धरी थे, नहीं करब ऐसन कब्बो। भाभी, हमें माफ कर दियो ना। माफ कर दो भैया, माफ। कौनो बात ना है, ठीक है? लेकिन दोबारा दोबारा ऐसन ऐसन करम ना किहो। ना होए, ना होए। ना, अगर ऐसन करम हम दोबारा करबो, चाहे हियाँ और कहूँ भी, तो हम एका जान लियो, अपने द्वार तोहार हम कदम ना पड़े दिया। ना, अब ऐसन गलती ना होए। भाभी से अपने माफी मांगो, जेकरे ऊपर लांछन लगाई रहा। मांगा ना, माफ कर दे भाभी। माफ है बहिनी, लेकिन अब ये मेर दोबारा ना किहो काम। हाँ, ठीक है, ना करा। ये तारे सबके सामने हम मारी गए, हमने कहा चोरी, हम यहाँ कारण की चोरी नहीं किया, नहीं किया। चलो, अब हम तोहका भी यहाँ रहे ना देब एको मिनट। अरे ठीक है, जाओ फिर ओकरे बाद में यहाँ। अब जाओ ना, आज हम परतिया जाइत है हो, नहीं गाँव में यहाँ और केउ जान पाई तो दुनिया की बेइज्जती हुई, हाथ जोड़ी थे तोहरे से, कहूँ कुछ कहो ना। यार, वो अम्मा, भाव हमारा और वो जन भाव काहे के दे दी उठाई के? अरे। तो बहिनी, तू कहूँ नाते बाते जाए काबिल नाई। अब छोड़ो अम्मा, अब का करबो, ये अब रहाई दियो, अब रहाई दियो, अब वो अपने गलती का सजा पाई गई। अब उनके अंदर अगर दिमाग होई तो ऐसन गलती भविष्य में ना करिए। अगर दोबारा ये किहिन ऐसन गलती तो इन्हें हम छोड़ देब, तुरंते तलाक दिया। भैया, हम गलती ना करी है बहिनी, हम गलती ना करे हमारे, ठीक है? ठीक है। हाँ। ठीक है, ले जाओ जीजा, हाँ, ले चलो। जाओ। ये सब तोहार बढ़ावा दिख रहा है। चलो।